दुलहिन। हाँ बाबू। भैया जौन तोका पैसवा देहे रहे, हाँ। 1 रुपया 20 पैसा, हाँ। लेहे आवा तो। रुका, लावत ही। बेटवा, 1.5 रुपये से कम ना करत रहे। हाँ बाबू, सही कहत हा। बहुत जौन हाथ गोड़ जोड़े ना, तो 30 पैसा कम करे। ला। ले ले बेटवा, हम दोनों जने जात है गाय लावे। गाय लावे जात हा? हाँ। नतियो का कह दू जो ना फुलवा झरोखन भैया से, दुअरवा बहुत फुलान बा, हाँ। लेहे अइहैं, हाँ? ठीक है, अब तो अपने घरे में दूध, माठा, दही होए। हाँ, सही कहती है। हाँ। यार एक अम्मा, चला ठीक है, चौरा बनाए ला। हाँ, जाती बनवे। हाँ, ओके बाद डाल दो, अब फूल उल मंगाए रहो। ठीक है। हाँ, लइके आओ तो जाना, पूजा उजा कर लीन जाए ना। हाँ। जल उल एकदम। बेटवा, हाँ जा बाबू। फूल तोड़े आवा। ठीक है बाबू। अब हमार नाती जो ना मोटाए खूब की खाए खाए। हाँ। चली बेटवा। चला बाबू। चला, ऐसे मेड़वा के निकल के हाँ, एक ही जल्दी हो जाए। हाँ। हाँ। बाबू। हाँ बेटवा। कहत ही जल्दी जल्दी बढ़ चला, नाहीं साँझ होइ जाए। सही कहत हा। बाबू, कोठिया देखा, बड़ी जबर यह, पता नहीं के के है। ओ नहीं, रामफेर भैया के अटे, जेकरे हियाँ चलत हा गैया ले। बाबू, कहत ही, चलत हा गैया ले, न हो वैसे बसवा कही दे। हाँ बेटवा, छनिया तो छावई के है। हाँ, अगर ना कह पाए तो दूसरे दिन कह दे, है ना? सही कहत हा। हाँ, चला, आओ दीदी। चला, जौना ना होए कहि देबे। बेटवा, इतना दूर है, थकाई लगभग भैया तेहन बैठा। अरे भैया आइए, भैया जय सीताराम। जय सीताराम भैया, जय सीताराम। काका पलागी। खुश रहा बेटा, खुश रहा, बैठा बैठा। अरे नहीं, ठीक है। बैठा। काका बैठे तू। ए बिटिया। हाँ बाबू। तई पानी लावा, काका रे आया तोरे। ले आओ। हाँ, लेके आवा। पानी रहा देता भैया। हाँ। ठंडी के जौना महीना चलता है, पानी पियास ना लागी है। बेटा ऊपर बैठा। ठीक है काका। ला फिर हुक्को पिया। हाँ लावा, हुक्को पी लेते। और का हाल चाल है? ठीक है भैया। हाँ, चला ठीक है। चाहे का बेटवा? हाँ काका। बड़ा देर कइ दीस गया आवे में। अब का करी काका? हाँ। तो घरो इतना दूर पड़त है। हाँ बेटवा, दूर तो समय लग गए। हाँ। तो काका कहत रहे। हाँ भाई। गैया कहाँ बा? दिखात ना है खुटवा में। भैया गैया बेटौनो लइ गए चरावे। अच्छा। हाँ, छोड़े आ चरे बरे। हम कहे कि ढेर समय होइ जाता, हमका लागत है भैया रे आज अउबे नहीं करिहैं, तो लइ जा चराए लावा। ई बरे लइ चला गए, वही कहती है लइ गया। हाँ। बाबू। हाँ बेटू। तो कहत है गैया उधर लइ गया है, तो ना हो चली उधरे से वैसे हाँक लइ चले हुए। हाँ भैया। वो ठीक है रहे। चला उसे पकड़ाए दे। हाँ, हाँ। वैसे जो ना घर लेके चला जाब, अब हियाँ लेके उबे फिर बड़ा समय लाग जाए। हाँ, नहीं ठीक है। अच्छा, चला वैसे हम चलत ही, हाँ, वैसे तो कहते पहुँचवा देब घर तक। हाँ, हाँ, नहीं जो ना बहक जे हो फिर। हाँ। जान ले, परेशान होइ जाए बाप पूत हम। नहीं ठीक है भैया, हम लइ चलब तो ठीक रहे, खुटवा तक पहुँचवा देबे। हाँ भैया। चली फिर। चला। हे बिटिया, लेकर रख दे हुक्को तो। आवा, पानी ना पिए भैया रे, सब जल्दी में। हाँ। रहा दे, पानी जिन लइके आवा, ये सब कहता चला पहुँचवा दे। ले, हम जात ही हैं, घरे रहू का तो जाऊ ना। ठीक है। चलो, आओ भाई। और भैया बतावा, खेती बाड़ी का हाल बा? सब बढ़िया है भैया, जानता है। ये बाबू, काका के दुई गाय है ना? हाँ बेटवा। बहुत नीक गाय है काका, जान ला। यही बिना जो ना बतियाने हमके भैया जो ना दइ देहा। मानेन फिर। चला, चला बाबू। देखा भैया, बहुत हगा है। बचाए के तो आवत है। ए भैया। हाँ भैया। कहत ही कौनो लड़की होए बताया तोरे जानकारी में, बेटा उनके बियाह करे के है। चला काने में बात डाले। बाबू, ये गइया लेके आ गए। हाँ बेटवा। हाँ बेटा, उन्हें तो है ना आया। खुश रहा बेटवा, खुश रहा। जय राम। जय राम। भैया हो। हाँ। लावा गइया हमका दे दे। भैया रे ले यहाँ गइया ना एक। गइया तो घर लेके आओ तो रे बाबू। अरे ठीक है, घर जिन ले जा। हाँ। लाओ हम जाती पहुँचा दे, तू जा घरे। ठीक है। हाँ। चला गइया जहाँ का चले, घर चले जाओ। नहीं, नहीं, तू जा घरे, हम पहुँचा देते हैं। जा। आवा, आवा भैया, आवा, चला। गइया ये या बेटवा, तोरे बाबू खरीदे हैं। तोका ठीक लागत ये है? एकदम बढ़िया है गइया। अरे आराम से चला, आराम से। काहे भड़कत है? बाबू, गइया बहुत नीक है ना, कितनी सीधी है। बेटवा सीधिन देख के हम कहे भैया से बतलाए फिर। हाँ। हाँ। जानता है बेटवा? शुद्धि रहे ना। हाँ। ए बेटवा, हाँ, तनिको कमी ना ना गाय में। नहीं, गइया एकदम बढ़िया बाटे। हाँ। देखे में नीक बा, लाल लाल यहाँ देखा ना। हाँ। अम्मा, अम्मा, ए अम्मा। का भा बेटवा? अम्मा, बाबू गइया लइके आइ गए। गइया लइके आइ गए? हाँ। बाबू गइया लइके आइ गए ना, कहि दा वहीं बनिहैं, हम जाई जला उला तैयार करके ले आई। ठीक है। हाँ, जा। चला बेटवा, देखा पियरा नोरा चल ना पावा। हाँ बाबू। ए भैया, कहाँ बांधबे? ए, यहीं बांध दे। घरा जातिया भागी हमका लागे। भैया, नवा खूंटा देखे तब ना। बेटवा ला पकड़ा था। चौवा भागत है। भैया, ला बांध दे। लाओ, पैसा दे दे, हम चली। दे दे बेटवा। ला काका। चलती भैया, जय। चला, जय सीताराम। माई, गइया बहुत नीक हिया। हाँ बेटवा, गइया नीक हिया है। पूजवा करा कहत ही। हाँ, पूजवा करत ही। आवा कह दिया भाग्यवा। गौ माता। पकड़ी का? हाँ, पकड़। इनको पकड़ ला तो। अभी लागत है नया नया ना, बाबू भड़कत यही ना। हाँ। हाँ, करे लगा। जय गौ माता। एके पकड़ा बेटवा तो। आज हमार जो ना खूंटा उजागर होइ गया। कितना सीधी है गाय। गाय आई बाबू अपने किए ना। अब दूध दे।